का बताई, हमरे ई पप्पुआ के मारे चिंता के एकरे गैस बन गए, बतावा। आज तो खनवो ज्यादा नाई खाइस, रोटियो चिंता के मारा, लेकिन तब्बो बतावा, बतावा, मारे चिंता के मारा खनवे नहीं जाता है। और कैसो करके थोड़ी खावा गा, वहू मा देखतिया गले से खनवे नहीं उतरत रहा, कैसो करके 10-20 रोटी खायन। यका हमरे पप्पुआ का कौनो चिंता ही ना है, खर्राटा मार मार खर्र खर्र सोवे पे लाग है। हम एक ठी है, मारे चिंता के हार्ट अटैक फेल हुए जात बा हमार, इनका से रखवाली करत है जाग जाग के, बतावा। आओ। अरे अम्मा, काहे उठ के बैठी अहा? सोए जा। कैसन सोए जाए तहर माई, जब घर मा नीला ड्रम रखा बाय तब। का बा बहिनी, अगर केहू घर मा नीला ड्रम रखा होए, इतना बड़ा कांड होइगा, तो बतावा ओकरे कैसे नींद आए? लेकिन हमरे लड़का का कहाँ ई बात समझ मा आए, बताओ। बताओ, अब कहबे तो कहिहैं महतारी हमरे देखा कैसे कहतिया हमरे मेहरारू का। का करी बहिनी, कहू ना आए सकित, बतावा। अरे अम्मा, सोए जा, तब सोए जा। हाँ, हाँ, तू सो, अब हम सोइत हन। ठीक बा। काव करी, जाई देख के आई, कहूँ हमार पोतैया सिरिमेंट तो घोरे में नाय लागी बाटे। जात हई हम एक काम करबै, अहो 12 बजती वहाँ, अब जात हई राती में कहूँ ड्रम फेंक आउबै। हाँ, ना रही बांस, ना बजी बांसुरी है, नाही तो ना रही ड्रम, नाही तो हमें एकदम फटके लाग रही। बतावा, शंका बनी रही जब तक वो ड्रम रही घर में, ऐसे बढ़िया जाई फेंके नहीं आई। अगर फिर मंगवाई ली तो काव कर पाए, फिर फेंक आउबै और काव करबै। का बताई, मन के लेखा त पैसा जैसे फ्री का आवत है, लेकिन काव करी बहिनी, जान से ज्यादा थोड़ी ना बाटे। हम रहे तो फिर कमाई लेबै। हाँ, काव करी, ऐसन कैली का। बेटौनो हमार सोए में लाग बा, देखी पतोहियो सोए में लाग हुए तब तो बढ़िया बा, कहूँ जागत ना हुए। जाई चेक करी तो, जाई अगर सोवत हुए तो काम बन जाए। ए राम, का हुए वाला बाटे यही घर में? वो तो बढ़िया बा, हम तो न्यूज देख लिहन हन। हाँ, नाही तो हमारी पप्पुआ बेटौना वही ड्रम के अंदर देखाई मिलत। हम इधर उधर मछरियन की नाई, कच्ची मछरियन की नाई तड़फड़ाइल, और बाद में हमहू के निपटाई दियत है। बतावा, नाही ड्रम में जमा धरा रहतेन। यही खातिर हमें भगवान बुद्धि देहे हैं। यही हमारा कहा बाटे कि दुनियादारी के थोड़ा बहुत खबर लिए चाहे, न्यूज व्यूज देख लिए चाहे। आई देखी तो का करत है, कल्ले कल्ले जाई तो। कौनो देखात नाय बाटे, लागत है भीतरवा जाए सोएगा बाटे। बहिनी अच्छे से देख ली, नाही तो कहूँ, हाँ, तब केहू नाय देखात बाटे। बहिनी बढ़िया से देख ली, नाही तो कहूँ जान गए कि है प्लान बनवती है, तब तो हमार तो गति होई जाए। हाँ, नाही तो दूसर कुछ काम देखी। हाँ, तो कौनो नाही बाटे, केहू नाय है। बतावा, दुई ठवा ड्रम मंगवाए बा, एक ठी पपुआ खातिर हुए और एक ठी हमरी खातिर। एक मारा फोन पे कहत रही 1 कुंटल भरे का ड्रम चाहिए। हम इतनी बेवकूफ थोड़ी ना है, हम जान गए रहन कुंटल भर के। हम आई नहीं, हमरी तय मंगावत बा 1 कुंटल के ड्रम। ना तो एक बार में जाए ना पाए, यस करी था ना कि एक ठी फेंक आई था। पहले बड़कवा फेंक आई, पहले जवन हमरी खातिर रखे रही दहिजरी के। अरे राम, ई तो मजे भरे गरु बा। जय हो बजरंग बली की। का बताई बहिनी, अंधियारे में तो डर लागत है, लेकिन काव करी, जान है तो जहान है। जय बजरंग बली, जय श्री राम। अरे राम हो, हे भगवान, जाई दूसरकौ लइके आई। अरे बहिनी, दूसरकौ ले आयन। अब हमें तसल्ली से नींद आए। अब जात हई हम पाँव पसार के सोवब फैलाई के। थका लाग गए बतावा, बढ़िया तसल्ली से सोए जाई। और कल सुबेरे तो नवरातम का दूसरा दिन रहे। आज पहिला दिन माता रानी कौनी खान पार लगाइन, ड्रम व्रम फेंक दिहन, सब कुशल मंगल रहे। इतनी रात होई गया और सुबेरे उठ के पूजा करे का है, काली माई चौरा जाए का है। जय हो दुर्गा मैया की, रक्षा करी माता रानी। हमें और सोने की इच्छा न होती, नीला ड्रम जो होता, नीला ड्रम जो होता, नीला ड्रम फेंक गया तो हमें चैन आया, और मन का भ्रम जो था वो भाग गया। पतोहिया का मोरे प्लान सक्सेस होता, अगर फोन न होता, अगर फोन न होता। चला बहिनी, सोई जाई। अरे तुम यार भैया, सुबेरे सुबेरे एकदम मारा थ्या, नींद खराब कइ दिया थ्या। सुबेरे जाना थ्या, वैसे ना उठे के मन करत, आवा नींद में चले के मन नाय करत है। थोड़ा लेट ना जाए सकते का? अब का बताई कल्लू, जैसे आँख खुलत वैसे प्रेशर बन जात है, तो का हमरे शौक थोड़ी ना लाग रहत कि हम जैसे उठी वैसे जाई। जल्दी जल्दी आओ कलुआ, ऐसे आओ कलुआ, ऐसे आओ तो देख, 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 ड्रम तो देख। सरऊ ड्रम का देखी, जैसे कहियो हम ड्रम में ना देखे है। मतलब ई हम कहत है, ऐसे लागत है कि अपने घर के ड्रम है। अब तुमका तो अपने घर के देखात है, तुमका का पता कि अपने घरे का, एक दूसरे के घरे का है? हमें कौनो पहचान बाटे का? एक देख, एक ठी छोट बा, एक ठी बड़ा बाटे। से अपना खिया एक ठी छोट बड़ा रहा, लागत कौनो चोराए लाए बा, यहीं फेंक देहे है। अरे भैया, चोराए के लई जात तो घरे लई जात, कि हियाँ काहे फेंकत? हाँ, हमहू के ना समझ में आवत है। तू एक काम कर, लिया एका पकड़ा, अब हम जात हई घरे के ड्रम पहुँचाए आई। सरऊ हगे आए रहे, ड्रम ढोवे आए रहे? ड्रम पहुँचाओ बहुत जरूरी बा, नाहीं तोरे भौजी का आँख खुले ना, महाभारत खड़ा होइ जाए। यही के मारे जब तक वो उठे तब तक हम ई ड्रम पहुँचाए दी। तुम ससुरऊ जिंदगी भर इहे मेहरिया के डेराते रहबा। हम इहे लायक बचे है कि जे हगई जाए वही लोटा लइ लइ जाई। हगही कहाँ रे? अरे कल का होई, वैसे लोटा धोए वोए ना होबा, वैसे लइ जाए के रख देहे हो। अरे ससुरऊ, धोए कौनो जरूरी है, जब वही रोज लइके जाए का है? हाँ, वही के मारे त हम कहन, हम जानी थी तू कितना दलिद्दीर बाट्या। अपन देह तो धोबे नाहीं करते, लोटिया का धोबा? लोटिया पकड़ और ज्यादा ज्ञान हमें ना दे, बताइ दिया थी। बतावा ससुरऊ, जौने उमर मा दुलहिन के हाथ थामे चाहे, वैसा उमर मा हमें लोटा पकड़ावता है। का हमें ताकत है? जा ससुरऊ, हम ये देखत है कि ब्याह के बाद कहूँ तोहरो हमरे जैसे हाल ना हुए। तू का जाना दुख, जब तोहार ब्याह ना हुआ तो जानते। बढ़िया से पकड़े रह, गिराए ना दिहा। हाँ, हाँ, तू जा, हम पकड़े हई। ससुरा, ई ड्रमवा उठतइ नाहीं बाटे। कौनो पहलवान आदमी रहा हो एका फेंके मा। सबके बस के नाहीं बाटे। हे कलुआ, यहीं रुका रही, हम जात हई घरे रख के आई थन। हाँ, जा कलुआ की है करहिन के बाय। अरे राम हो, अरे हो देवी मैया की, जय हो देवी मैया की। अरे भगवान, ई तो ड्रमवा जाए के तौ रखा बा, ई तो रतिया के हम फेंके आए रहन, ई अपने आप कैसे चला आवा भाई? छिपकलिया उठियो तो ना आए ना, ई ड्रम आवा तो आवा कैसे आए? अरे भगवान, गोहार लागे, ई छिपकलिया कहाँ काला जादू जानत है? कहीं माई की झूठे मूठे के हमें बहम लागत है, हम तो फेंक के आए रहन। छुई के देखी तो सही काटे। अरे राम हो, अरे भगवान, अब का हुए? ये नहीं माता रानी हमार और हमरे लड़का के रक्षा कइ सकत हिन। नवरात्रि आज दूसरा दिन आटे, जाई पूजा पाठ कइ ली। आज तो सोचन खाए वाए ली, अब कल बरत रहन, लेकिन हे माता रानी, अब हम रहबे 9 दिन के बरत, तू हमार रक्षा करी हमरे बच्चा के। मैं पहिले ना मराई दिहू माता रानी, नहीं तो हम ना रहा तो बुद्धि के लगाई। अब मोर लड़का बाय बकलोल, लावा वनही देवी जी के शरण में जाई, तब भर अच्छा हुए। ई लडरा माई के बा एकदम मुसीबत फाट परा बाटे। जय हो अम्बे माता, जय हो गौरी मैया, नीले ड्रम से, नीले ड्रम से जिया मोरा घबराता, रक्षा करो माता। जय हो अम्बे माता, हमरे पोतैया के बुद्धि दिया कि अपने घरे एक मनई का मारे में जुटी बा, बतावा। अब कौनो उपाय लगाए के हम बचावे के कोशिश करत हई, हमार उपाय तो फेल भई जाता है, अब आपे कौनो उपाय करा। आय हो राम, ई सूरज आज काहे पश्चिम से निकलिया आवा बाटे, देखा। और मंदिर आए पहुँची है हमसे पहिले उहो, तो बड़ी ताज्जुब के बात होई है। अम्मा, हे अम्मा! आई गया, आई गया कुलच्छनिया। हमें बोले के परे नाहीं कि एका तंचा शक होइगा ना, दूसर कौनो दिमाग बुद्धि लगाए। दुलहिन, बोला का बाटे? ए अम्मा, तू कहिया से नवरात्रि के पूजा करे लागी माई? आज से करे लागे, काल करे सो आज कर, आज करे सो अब कर, यही के मारा हम आजे सबही से करे लागे। अरे अम्मा, तो ई लाइनिया आज पड़ी है, ई तो बहुत पुरान लाइन आटे। ए दुलहिन, इहे समझ लिया। अरे हम कहन दुलहिन ना कि तू पूजवा करबू तुमका पुण्य मिले, और हम करब तो हमें मिले। हम सोचन तुहिन पूजवा कर लियाबू तो हमें तो मिले ना, और सब पुण्य तुहिन ले लियाबू तो हमहू कुछ पुण्य कर ली। पूजा पाठ करके हमहू कुछ पुण्य मिल जाए, एक मारा कइ लिहन, एक मारा सोचन कहियो तो कहीं नाई पाई, 9 दिन के नवराता में आए भाई, हमहू पूजा पाठ कइ ली। हाँ, हाँ, अम्मा बढ़िया करती है एकदम। हाँ दुलहिन, हम तो बढ़िया करती नहीं, लेकिन तू जौन करती है नीक नाई करती है। का करत है अम्मा? अब आइन बतावा, इनका का बताई हम? काहे अम्मा, का है बतावा? पूछ ली का नीला ड्रम काहे मंगवाई बाटे? पूछ ली, लेकिन सही बात तो बताए ना। दुलहिन हो, ए दुलहिन, तुमसे हम एक बात पूछैया रहन। पूछा अम्मा, पूछा। मंदिर में ठाड़ी हा, लेकिन झूठ ना बोलियो। अरे अम्मा, हम काहे झूठ बोलब? पूछा, पूछ लियो। हाँ, पूछा। हाँ, यस बार बार पूछती हैं, पता नहीं कवन ऐसन बात है, चा पक्का करावती हैं। अम्मा, कैसन बात है कि इतना परेशानी बाटी? अरे, तोहरे खातिर ना परेशानी है, लेकिन हम तो हइये है। पूछी, बताऊबू? हाँ, हाँ, पूछा अम्मा। अरे, वो नीला ड्रम। अरे अम्मा। अब लिया बतावा, बिना नहाए धोए चला आया है। कई दिन से पूजा पाठ खंडित, बतावा। हमरे देखा, बेटवा कुछ ना समझ में आवता है। अरे हम तो इतनी दूर ठाढ़ बाटेन। इतना नजदीके आइगा है और कहता है दूर ठाढ़ है, बतावा, बतावा। घुसरा चला है और कहता है दूर ठाढ़ है। कुछ दिमाग बुद्धि ना है ना, पूजा पाठ के मंदिर में ऐसे ना घुसे चाहे बिना नहाए धोए। अरे हम तो अम्मा से कुछ कहा आए रहे। अरे अम्मा, ये कहत रहे ना कि जौन ड्रमवा नीलवा रखा रहा ना। हाँ तो ओका छुई ना लिहा, वो जरूरी काम के ताय लाए ही हम। जानत है का पूछी, कवन जरूरी काम बाटे? अरे हम ई कहत रहन, रतिया केहू लइगा रहा, वही नदिया में फाइक के आए रहा, गड़हिया में, जंगलवा में फाइक के आए रहा। का कहत बाटे, जंगलवा में, गड़हिया में, नदियवा में? हाँ, वही जंगलवा में, गड़हिया में फाइका रहा। अपन एक पुरौना पर के गड़हिया बाटे। खूब दहिजरा पता है, कोसो के नास पीटे। पता नाई कवन लइके चला गा, मिल जाए ना, ओका बोटी बोटी काट के वही ड्राम में भर दी हम। अरे दुलहिन, ज्यादा ना गरियावा, उहो मनई ना है, जाए दिया। अरे अम्मा, बतावा अम्मा, कौनो दहिजरा आइ लइका हमार ड्रमवा फेंक आवा। ए, आय तहार पूजा बतावा, मंदिर में ठाढ़ी बाटी और गरियावत या। ज्यादा हमें दिमाग ना बतावा, दिमाग चलत हुए तहार तहिए से निकल जा। फिर कहाँ गा? फिर कहाँ जाए, हम उठा के लेके आएन, फिर घरे रखेन। अरे भगवान, ई हमार गेदहरवा गुनाटे। बतावा हम कैसे कैसे उठाए के फेंक के आएन, ई हमार गेदहरवा उठाए लाइस। के हमार बुरा बात, लेकिन का करी, जा हमरे आगे से। का थई माई, तू काहे खौड़ात यहाँ? का का बताई, एकदम बकलोल लड़िका। ये का खड़ा बाटे मलिछवन किनारे? जा नहा धोवा। अरे हम ड्रम उठाए के लाए ही गड़हिया मा से, सबासी दइ दिया। हाँ, बड़ा नीक काम करे बाट्या। तो तहर काम है आटे, ओमे कौन सबासी वाली बात आय?